अरे दे दे भौजी। नहीं। दे दे। भाग जा तो ना, फेंक ना, मार दे। फाड़ दे कपड़ा क्या? बाबू, चला गया का? का बा रे? जियत है। उठा, उठा बाबू, उठा। बड़ा थक गया होता है ना? के दोनों मिले सुफलात हरी? नाही बाबू, कौनो बात ना ना। और भले अहा? हाँ, भले है, लेकिन ससुरो जौन ते आज तक तो कबो नहीं गोड़ हाथ मीजे। बस, ऐसे दिल का ही तो हमके मीन the. बताई बाबू, काहे सुफलात अहा? का भा, बताओ, बताओ। लक्ष्मी के चाही, लक्ष्मी। लक्ष्मी ससुर, अरे भाई, लक्ष्मी के चाही। कौन लक्ष्मी रे? रुपया। ससुर नहीं के कमाई धमाई एक ना तो ओकर ससुरन कहाँ, का करबे पैसा रे? बिहान मेला बा, मेला देखे जाब। मेला देखे जइहे ससुर। हट्टा कट्टा सारे साँड़े सोई गए हैं, कमा समा नहीं सकता साले, हैं? का? जब देखा बाबू पैसा दे दे, पैसा दे दे। तो बाबू यार पैसा न देबे तो का दूसरे से मांगा जाब का? तो ससुर नहीं के बाबू हियाँ पैसा छापत हा। छापत हा। तब कहता बाबू बना। बाबू, हम बताई? हाँ, बताओ। एक काम करा, एक बिस्सा खेत बेच दे। बेच दे तो सारे खाबू का? सारे बनावे कतो नहीं, सारे बिगड़न के सोचबा, सारे दोनों जने से आना लायक सारे। बाबू हो, बताई? हाँ, बताओ। 200 रुपये दे देबे ना, 50 रुपये तो जलेबी लेके उबे, अब 50 रुपये तो लेके उबे लॉलीपॉप, चूसत रहे बैठे। लॉलीपॉप नहीं, लॉलीपॉप नहीं, लॉलीपॉप नहीं, ससुर नहीं के लाली, मने लॉलीपॉप धक दबा दे भी मारी जाबे ससुर के नाती। लॉलीपॉप ले आई है, हमका देला ही ससुर। लॉलीपॉप बगदावत है हमका ससुर। कहा तो है, गोड़ काट के बैठा है। अब दशहरा का ता गदेलन मेला खातिर पैसा मंगे, कहाँ से दे? जान के काट के बैठा है का, तू तो बतावत है। नाय कटा रहा तो सारा दिन काम करत रहे कि नाय? हाँ, करत रहबे है, मगर का करबे अब? गदेलन मंगे पैसा तो कहाँ से देबे? जवन 50 ठी बकरिया जियाए बाटू, वही एक ठोर बेच डाऊ, मेला भरे खोज जाए। बाबू, पैसो न देबा मेलवा देखे का? ससुर कहाँ से पैसा देई? कहाँ से देई बताओ? जेबिया से, जेबिया से। अब आज ससुर तोहका खवाई कि हम जौन ते पैसा देई? जौन पेंशनिया पावत हा। पेंशनिया पावत जौन सारे बैठ के खात हा। हे भाई, जानता है, इनका लिया चला भियान कचहरी, औंठा औंठा लगवा लीन जाए। सही कहा था भाई। फिर मांगे इनसे आज पैसा। का रे? हाँ बाबू। सारे औंठा लगाई का करेंगे? अरे तोहन तो हम बक्सर, बक्सर, तू सारे पे लखतिया, आवा साले। तोड़ डाउ गो हाथ तो हाय हम। ससुर के नाती, तो ससुरन के बनाए बनाए खवाई, लाए लाए कमाए कमाए, सारे जौन ते हमार पेंशनिया औंठा लगवावत हाँ। बेहुदा सारे, नालायक। हे भगवान, इतना गदेल क्यों जिंदा सारे पैदा होत मर जाए। अरे यार, पहवा हेमन, हेमन, बाबू देख जाइए। हाँ। कहत ही, हाँ। बाबू तो यार, मारे कुबरे के मार गांड लाल कर देन यार। अरे भाई, हमरो लाल हो गया है। अब की मेला के जुगाड़ ना होए का यार? अरे जुगाड़ का, अब मेहरारू होत तो हरदी तेल लगा देता है। सही कहत हा यार, कहत ही। हाँ। तोहरे में बात से बाबू भड़के नहीं। तू औंठा वाली कचहरी वाली बात ना करे तो बाबू भड़कते ना इतना तेज। जा दे भाई, जब औंठा के बात से भड़क गए, लगवा लीन, मारी है। अरे काट के बहा दिए गणासी से। हाँ, हाँ। समझता है कि ना? कहत ही भाई, हाँ। कौनो जुगाड़ बताओ तो यार, नहीं तो दशहरा के मेलवा पावत, यह मलवा कैसे होए यार? खर्चवा ना ना। हाँ, बस एक के जुगाड़ बा। हाँ। चलो चंदा मांगा जाए। हाँ यार, दुर्गा पूजा बैठ गया है, कहाँ तू चंदा मांगा जाता है दुर्गा पूजा का? नौटंकी के। हाँ, नौटंकी के। ई बात हो सकत है कि नवरात्र चलते बा, हाँ। नौटंकी होए वाली है मेला का, वही के चंदा मांग सकत है। हाँ। अगर बाबू जान गए तो? बाद देखा जाए यार। सही कहा था, हमका तोका आगे के भविष्य ना देखे के बा, हमका तोका दशहरा के माल देखे के बा, बस। आवा चल, आवा। हाँ। आवा, हमहू देखब। एक ही देखब, एक ही पटाउब। आवा यार, हे। हाँ, हाँ, आइए। अरे जय राम भाई बा। जय राम भाई का। बाबूजी, पाँव लागी। हाँ। आओ भाईवा, का हाल चाल बा? अरे, का हाल चाल है भाई, देखत है, गोड़ काट के बैठा है। कैसे हो? अरे ससुर, एक दिन रतिया में चोर आए रहेन, बड़ा होहा उड़ा है ना वो। हाँ, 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 ड्रोन वाला। अरे सरवा आए हैं, खदेरे है, और ससुर ले रहा कुलरी। अरे यार, उसे नहीं भौजी, झूठ बोलता है। ए, बहाना मारता है। ए भाई, आग जिन लगा। बात कुछ और बाटे, बहाना मारता है। घरे में आग जिन लगावा, ऐसे परेशान है और जिन परेशान करा। कैसे चला ई पहले बतावा। कैसे चला जानता है? आहे चंदा ले। का है? नौटंकी के। हाँ। नौटंकी के चंदा ले आए ही। का भाई करत है यार? अरे भाई, भाई, इतना बड़ा मच्छर बैठा है, देखा था, हाँ? या। चला ठीक है। कै रुपया लिखियो भाई? 500। चुप रहा यार, देखा अब कमाई समाई है ना भाई। सुरती से काम चलत होई तो ये ले ले। अरे यार भैया, सुरती से खाए के नचनिया नचिहैं ना। यार भाई, देख मन ना है, लेकिन शौकीन ही, ले ला, 100 रुपया बची है। करत है तो ना, 101 रुपया चढ़ा देता ही, ठीक बा? आ कौने दिन है, बताए दे, हम आउब लंगड़े लुंगड़े। अरे यार, 2 दिन बाद अउते नहीं। कौनी जगह है? अरे वहीं मार्केटवा में। अरे नमो है मार्केटवा। अरे फटकिया के बगलिया यार। फटकिया के बगलिया यार, बाजार ना देखे यहाँ पे? अच्छा, उ पारा वाली। हाँ यार। ये बतावा ना, फटकिया तो ठीक अंतुओ लाया। हाँ, नहीं तो वह रात भर फटके हेरत रहा, सुबेरे पता लगा नौटंकी खतम हुई। पारा बाजार में आया, वही नौटंकी हुए, समय से आ जाया 10 बजे। हाँ, नहीं, ठीक है? फटके हेरत रहा, दाहिने बाएं। हाँ भाई, ए भाईवा, चलिए अबे गजोधर के जाए के बा। नहीं, नहीं, जा। ठीक बा? जा। चलते ही भौजी, आओ तू देखा है। हाँ, जानती है भौजी? भौजी, बड़ा मस्त बात है। भौजी न जाइए तो कैसे नचिए जने? सही कहा था। नहीं, सबका तो बाहर आ भैया। बाहर ना आए। अगर भौजी चली गई ना, जो नचनिया तू ऐसे देख पकड़ावत है पैसा ना, पकड़ा ना पहुंचा। अब चलिए। अच्छा जा भाई, अब नहीं तू मार करा देबे दोनों परानी, जा, ये भागा हटा। अब भाई बाबा, बता देता ही हम सबे, जा। ठीक है, दिखाओ, पैसा दे है, चली देखी थे। देखो, अबे तक हम तो झंखत रहे मेला का। हाँ। ऐसे सुरह आए ना, इनका 100 रुपया रहे जेब में, वो लेके चला गया। ठीक है। अच्छा जा, तू कुछ करा हो रहा, हम चलते ही आराम करे, जा। अरे मोरे राम। 100 रुपया मिली है। हाँ यार, अबे 100 रुपया मिली, कहा था ही। वह झुल्लुर काका का घर दिखात बा। कहा था ही, हाँ। चलन के हियाँ मांग लीन जाए, कितनो कम है, 100 रुपया देबे करी। देबे करी। तो 100 रुपया तो है, 100 रुपया हमार हो जाए। फिर अगुआ चल के केहू मिली है रास्ता बिरास्ता में मांग लीन जाए। हाँ, हाँ, हो जाए, तो हो जाए, काम चल जाए। सही कहा था, आवा जा, आवा जा। ए झुल्लुर काका, झुल्लुर काका, हाँ हो? क्या भैया? अरे बहरवा आवा। का भैया? अरे यार, तो पिछुआ कहीं जाता। का थी काका? आ रहे चंदा मांगे। चंदा? हाँ। का चंदा बा? केथक भैया चंदा मांगे? अरे चंदा वही नौटंकिया के यार, जौन आवत है अगुआ बैठ के वही नचनिया के मजा ले। अरे यार नौटंकिया के? हाँ। अरे बहुत बढ़िया है यार नौटंकी के है यार। लो दे। हे, अब की खुशबू रानी आवत है। ओहो हो, खुशबू रानी है हुआ जौनपुर वाली? हाँ, हाँ, जेके प्रेमी है। ओ, हाँ, हाँ, तो हमारे दीवाना है उनके पीछे। हाँ, लावा दे फिर, गदगद होइगा। चल, पैसे निकाल। पैसा दी? हाँ। के बा? ई का होता बुढ़ऊ? हाँ? अरे, अरे भौजी, नौटंकी के चंदा देता हाँ, और का बा? चंदा देत ही। बेटवा बीमार हो जात, 10 रुपया निकलबा ना करब, और नौटंकी के दीवाना है बुढ़ऊ, हाँ? जागरण हो तो हो लगे, और नौटंकी। अरे भौजी, जान तो बुढ़ऊ सबसे आगे बैठा था, नहीं बरे आए चंदा मांगे। दे दिया, दे। नहीं, गदेला बीमार हो जात, 10 रुपया निकलबे नहीं कर, नौटंकी में दीवाना हो गया है बुढ़ऊ। अरे यार, बेटवा। जागरण नहीं, नौटंकी करावत है, हुआं चला है। अरे तो बुढ़वा प्रेमी आए, बरे करावे कि खुशबू रानी आवत यहाँ। खुशबू रानी आवत यहाँ तो का करी, हम आवत यहाँ। ए नहीं कह रहे हैं कि क्यों नहीं नौटंकी बुलाया? तो गदेलो के तो देखे के चाही कि ना देखे के चाही? कबे ते बीमार होते? बुखार है भैया। अरे। सुनते हैं? का ससुर घमम कह रहा था। चला भाई, चला। सुबेरे 100 रुपये मांगे कहे, बाबू दे दवाई ना दे। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। चला नहीं। जा भाई, पैसा वैसा ना देंगे भैया, अब का करी? अब यार, हे, चला। चला। अब आज के बाद दुआरे दिखा जिन पर बता देता ही, नौटंकी बारे पैसा मांगे। अरे दे दे भौजी। नहीं। दे दे। हट जा तो ना खाना, मार दे। हट जा कपड़ा इधर। पैसा मांगा ना नौटंकी बारे। जा भैया, जा, दिमाग नहीं खराब करा। जा। कहीं हमका गुटखा सुपारी दे जा, तो खा जा। जा, नाती, जा, जा। मारिन दिमाग तंग कर दीन। बतावा, 100 रुपया बेचारन के देते रहे, 100 रुपया से का हो जाए? लेकिन बतावा, नहीं दे के जागरण करावे के है। नौटंकी तो हम दीवाना है। खुशबू रानी आवत यहाँ, कितना खूबसूरत यहाँ, लेकिन का बताई? जा, छै करई जाए। अरे हे भाई, भाई, हे। अरे रुका यार। का भाई बा? कहाँ जाता है यार? अरे भाई, जात रहे पान खाए यार। अरे भाई, पान खा जाता है? कहा था ही? हाँ, बतावा। चंदा लेता ही भाई। वो? नौटंकी के? नौटंकी के। आवत यहाँ खुशबू रानी। अच्छा, अच्छा। हाँ? चंदो के रुपये देता है? अरे काट ले, सोच समझ के भैया, जो समझे। चला, 200 रुपये काट ले। 200 रुपये काट दी? 200 काट दे, काट ले, प्रेम से काट ले। का नाम है भाई बा? नाम तो भुलाई गया यार। भैया, राजेंद्र नाम। अच्छा, राजेंद्र। अरे, पहले से आता यार, जाता मार्केट का? हाँ, मार्केट पान उन खा जात रहे यार, चौराहा। हाँ, बहुत नीक काम करे है भाई। का रे? हाँ बाबू। केस हियाँ कैसे? कुछ ना, तनी हाल चाल पूछत रहे इनका। नहीं दादा, इनारा चंदा मांगे, पता नहीं कितना है। केस चंदा रे? नौटंकी के बाबू, खुशबू रानी आवत यहाँ। खुशबू रानी आवत यहाँ, ससुर नहीं के। चल घरे तोर बताई, चल, चल, तोर बताई। साइकिल पकड़, पकड़ साइकिल। ससुर के नाती नालायक। चल घरे बताई तोहन का हम, चल, नाक कटा लेता हूँ ससुर। चल बताई। पैसा ना दे, बताओ का करब बाबू? नौटंकी देखे जाता, चल बताई ससुर घरे।